दवाई देब ना, मरी जाबो। तोहर दिमाग खराब है, का कहत हो तू? का कहत हो? जौन देखित है। का तू देखत हो? मने मन के साथे काम करत है कि चक्कर चलाइत है? ए, एक गिलास पानी ले आओ तो। तोहार हिम्मत कैसे भय कहे के पानी लावे? कैसे भय? अरे, कहि दिहन ना। कहे ना दिहन, जाओ नल पे खुद पानी लइके पियो, हमें खत्ती लइके आओ। उठाओ, जल्दी जाओ, देर न लागे, जल्दी जाओ। हमसे कहिया पानी लावे के लिए। कतना घरी लागत है तुम्हें पानी लावत? टाइम लाग गा। टाइम लाग गए। यही नाते कही तक कम खावा करो। चल ना पौते तब। भर भर थरिया अपना खाते हैं, बताओ। का बरबरात हो? कुछो ना है। अई गरम बा पनिया, चलाए ना पाए रहो नला? चलाएन तो है एक बाल्टी। चलायो। हरदम बोला करत है, अपने डान में। हेलो, अरे बजारे चले के रहा, चला उतो तो ठीक रहा। बजारे चले के? अरे तूसे नाई बतुआई बाटे। तब कैसे बतुआई? ना बोलो, चुप रहो, जल्दी से आओ घर, हाँ? हाँ, हाँ, ठीक है। किया का बुलावत है? अरे केहू के बुलाए थे, तुसे कौन मतलब है? जितना कहे उतना भर सुनो, फालतू ना बोलो हमसे। हमसे मतलब ना है? नहीं। और हम जाए थे बजारे, ठीक है? तो हम ही लिहा चली तो का दिक्कत? ना, हम तोरे साथे नाई जाब। ये काहे बेइज्जती होई जाए? हाँ, कुछ भी हुआ हम नाई जाब तोरे साथे, ठीक है? और हम बजारे जाई थे और घर के काम कुल हुए के चाही, और एक्को काम बचा रही ना तो आए तो गटइये दबाई देता है, ठीक है? ठीक है, जौन कहा तौन सब। अब की महिला सीट रहा, इन्हें प्रधानी का लड़ाई दिहन। जीते के बाद में ये हमें पहचानते ना है। ये प्रधान ना है, प्रधानमंत्री बनी। एको काम कहाँ नाई करत ही हमार, सब अपने मन के करत ही। अब बताओ, झाड़ू पोछा कुल हमही करे के परत है। या दुनिया भर उसियारा होई गा है, बहाई दिन आई तो वही है, इहो खर्ची भड़की है। खदेरू। का होए हो? प्रधानी नहीं। काहे प्रधानी से कुल कमवा होत है, हमसे नाई होत है? तो तू काव कइ लेबो यार, उनसे हम काम है। अरे वो प्रधानी नहीं तो हम प्रधान हम क्या पहिया यार? तो आ नए पासबुक का काम रहा लियो, देखो काव करे लायक, कइ लेबो कुछ। फोटो तो बहुत बढ़िया आवा है तहार। बा यार, दिमाग तहार चढ़ा है, फोटो देखे खातिर दिया ना का? तब का करे खातिर दियो? एक बात कही, ये पास साइन करवाओ रहा, अंगूठा ना लगवाओ रहा, ठीक है? जौन बकवास करे हो। बस सारे बेइज्जती मार कर, भट! अइहे तब करवायो नहीं से। हरामखोर साले मुंह उठाए के चला आवत हैं। सार मूड खराब कइ दी सुबेरे सुबेरे। उसेरवो नाय फेंकेन। हम्मे सारे गाँव वाले कौनो लायक समझते ही नाय हैं, हरामखोर। चलो अंदर आओ, थोड़ा काम है। आए थे, चलो। बैठो, बैठो। हे, हियाँ आओ। का हुआ? कुर्सी ले आओ, कुर्सी। कुर्सिया तो धोए दिहन। अब यह देख लियो, ऐसन पागल मनई होई है। अब ये कुर्सी धोए दे, ओका पोछे के चाही कि धोए दिए के चाही? कहाँ रहे बाबू? अरे तू का कहे, जा कुर्सी लेके आओ, ओका पोछ के लेके आओ। ना पूछी कहाँ रहे? नहीं। रहा जो खटिया, ठीक है, ठीक है। कहाँ रहे? हाँ। बाजारी गए ना। तब ये तोहरे सथवा रही? हाँ, काहे? हमरे सथवा काहे नहीं गई हो? तुमसे ऐसे कौन मतलब है? कौन मतलब है? जितना कहे उतना सुनो बस, दिमाग ज्यादा ना लगाए। प्रधानी। हाँ। उसियारा कुल बहुत परा। कहे रहन बहार दिहो तो का करे भाई? बहारन तो रहा, हवा चला था उड़ के फिर चला आवा। अच्छा, कुल काम करे है हो? हाँ, कुल भवा। अब ना भय होई ना बदेखित है। खथी। एकदम चूतिए देखा। अरे दिमाग खराब करे रहत है, अनपढ़ मनई है तब का करी? अनपढ़ है तो इस तो पूरा घर के काम करत। हाँ तो ठीक, हम तुसे ई बतावत रहे हाँ। कि जौन उ रोड वाला ही पटत रहा, हाँ। 3 दिन होइगा हाजिरी नाहीं लइगा है, तो संजय जाओ हाजिरी ले लिहो और वो खड़िया के फोटो खींच के हमरे लगे भेज दिहो, और नहीं तो टाइम हुई तो हमरे चला आयो। ठीक है, कौनो दिक्कत ना। हाँ। ठीक, और तो कौनो काम ना है? ना, अभी और कौनो काम ना है। ठीक है, ठीक। होई तब फिर बताई। ठीक है, अब अरे वो चौका बर्तन वाला ना बताओ, वो नहीं करें। अरे वो नहीं करें, तुम्हें थोड़ी देबू काम करे। हे। का भाई? मोबाइल रखो। ई नाय कहा तो कि जाए फिर से देखी प्रधानी आइन कि ना आइन, 2 घंटा हो गए खटिया कर तोरत हो। अब्बे जाबे, उहे लड़वा सार होई अंगूठा छाप। के, उनका आदमी है? हाँ, तब ना गए, पासबुक लेके कहा तो फोटोइया बड़ा मस्त है। ओने फोटोइया देखे के जरूरी रहा? जब उ पढ़े लिखे ना है तो का देखी हमार, बताओ हमें। कब तक ऐसे भाड़ा रूम लेके रहबो? का करी यार, अब्बे आ गए हैं, हम जाब, काम तुरंते हो जाई, जानू। एक ठो कुरिया रहा, उहो गिर गवा, काम करवावत हैं। ना कही ना प्रधानिन कि आयो, काम तुरंते हो जाई, जब वो रहबे ना किहिन तब तो रुका है काम। प्रधानी से कह दो कि हमें कॉलोनी देवाई दिए। तो वही मारे तो दौड़ दौड़ जाइत है, जब पहले देखिहैं कागज पत्तर सही है तब्बे मिलत है कुल, जाने। तब जाओ देख आओ, आइन होई के जाने। सही कहा तू, टाइमिया तो होइ गया है। एक काम करी थे, जाई थे देखी थे, अगर होइहैं तो काम तुरंते होइ आए। हाँ ठीक है, जाओ देखो, 3 घंटा होइ गए, जाते ही ना है जल्दी। प्रधान जी, आयो हो क्यों? कहाँ है सब? नमस्ते प्रधान। नमस्ते, नमस्ते। बैठो तो बताई। तू का कह रहे सुबेरे आब तो इतना देर काहे लाग गए? आयन नहा। ऐसा आइबो तो काम होई? कही तो आयन नहा, सुना जाए। हाँ, बताओ। आयन नहा, प्रधान जी रहे, वो कहिन कि लाओ हम देखी, हम काम कइ दीत है। दिहन पासबुक, ओमा कहते फोटोइया बड़ा नीक आए है। अरे भाई साहब, जब जानत हो पढ़े लिखे ना तो फोटो के सिवा और का देखिहैं? तो हम चला गए रहन फिर, तब तो देर होइ गए। और तू का लेके आए हो? पासबुक जौन कहा गए रहा। ओहो, पासबुक नाई कहे, पासबुके कहे रहे, लेकिन फोटो कॉपी मांगे रहे, आधार कार्ड का और पासबुक का। अच्छा, एकर प्रिंट निकलवा ला। हाँ। अच्छा, हम जानन ना रहे, हम कही पासबुके मांगी। अब एक बात बताई दी। का? ई कहित बाटे, जांच वांच करे वाले अइहैं ना, हाँ। तो उ रूमवा ना देखायो जौन लिहो भड़वा पे। हाँ। वह कुरियवा देखायो। ठीक है, दिक्कत ना, लेकिन उ जरी गया तब। का जरी गया? वह कुरियवा थोड़ा। हाँ, तो वह देखाओ, घर ना रही तब्बे मिली आवास। हाँ, ठीक है, तब दिक्कत ना है। और जाओ, वह लेके आयो, ठीक है, ऐसे ना ही काम हो पाई। ठीक है, हम भेजाए जब ना, हम ही ले आओ। हाँ, हाँ, ठीक, जल्दी लेकिन लेके आयो। ठीक है, ठीक। ठीक है, ठीक। हे, हियाँ आओ, बैठो तो बताई। जब तुम्हें कुछ करे नाई आवत है, तो तू काहे फोटो वोटो देखे लागत हो? अरे देख लियो तो कवन गुनाह कइ दिहा? सब जगह हमार बेइज्जती तू कराए रहत हो और कुछ नाई, ठीक है? कवन बेइज्जती कराए रही? मुदीर आए रही सुबह तो उनके पासबुक में का देख रहे हो तू? फोटो। तो फोटो देखे खातिर बना रहा? अब नाई जान पाई थे तब का करी? नाई जान पे तो ना देखा करो, कह दो प्रधानी नाई अइहैं तो काम होई, ठीक है? ठीक है, ठीक। हाँ। ला, इनके लगे फोन लगाए, पूछ ली हाजिरिया लगाए भे कि नहीं। हेलो। हाँ प्रधान। अरे हाजिरिया लाग गए? हाँ, हाँ, भर गवा, अब लेके आइत। अच्छा ठीक है, जल्दी लेके आओ, और काम है। ठीक, ठीक, अब लेके आइत। हाँ ठीक है। ठीक। हे। का भा? पगलान खेतों में बैठी हुआ है के? हम ना पगलान है, तू पगलान है। अब का भाई? गर्मी में बैठ के मर जाई? मरे दिए के कहा था, हम ई बताओ। तो लाइट नहीं तो का करी? लाइट नहीं, लाइटिया रही तब तू हवा खाबो? अरे पंखा ना लेबो तो हवा कैसे खाबे? यार जाना तू घर भाड़ा पे लियो तो पंखा ले आई, उहे ले लेके घूमी हर बाहर। घूमो ना, यहीं बैठो, तू हवा खा। खत्म। हवा ना हम खाए के, हम खाना खाए के, चलो खाना दियो। का बे, कमवा ना भवा? कमवा नाई भे समझो अभी। ई का भवा? गयन हुआ तो कहिन कि कागज में थोड़ा दिक्कत है तो बाद ही में आए। बाद में जा, चाहे जा चक्कर जाओ, लेकिन तहर काम एको चक्कर नाई हुआ था। तो का गुस्सा थी, फिर अब संझे चला जाब। आओ। ठीक है, चलो। अरे बाप रे, साला बड़ा तेज घाम है। ए, प्रधानिन कहाँ? काहे, प्रधान से ना काम होई? तू यार कौने लायक हो, तू फालतू दिमाग ना खराब करा करो। लायक काहे ना, बताओ। हमें तुझसे कौनो मतलब ना है, कही थे, बुलाओ प्रधानिन के। अरे मैं आराम करत ही, बताओ, कमवा बताओ। तो तुका जगावे में का जात है यार? भैया आफत हुई जाए, हम जगाई देब तो। आफत हो जाई? हाँ, दिक्कत तो जाए। हमार नाव बताओ, बस देखो जुड़ते आवत ही कि ना आवत। अरे तू बताओ यार, एक बाजी तो बताई हम। तू का जान पाइबो? कुछ जान पाइबो? हाँ? काहे मोटका मोटका अक्षरवा देखात तो है? अब खोपड़ी ना खराब करो हमार, समझो? तो उन्हें देखाए लाई थे भैया, कुछ बताए जो एकरे बारे में, यहाँ वो है। ये हाजिरी भरा है, हाँ। ठीक है? जोखन, लाल बाबू, महेश, रवि, इनके सबके हाजिरी के प्रेजेंटी हुए, उनके दस्तखत पार चाही, और ओकरे बाद में चेक रखा है इमे एक ठो, वो पार दस्तखत करवा के लाओ। तो ला हम कह दी दस्तखतवा। अपन नाम लिख लिया था। अरे छोड़ो, लाओ यार, लाओ, लाओ, करवाए लाई। चेकप दस्तखतवा करवा के लाओ। हाँ, ठीक है। दिमाग खराब किहा रहत है, जिंदगी में स्कूल के मुँह न देखे रहे हैं, यहाँ लाओ हम कइ दी दस्तखतवा। पता नहीं कहाँ बैठा रहत। तो सोवत ही भैया गहरी नींद में। जगाइब तो महाभारत हुई जाई। हम अपने लगाए दी, उठाओ तो कौन दिक्कत है? प्रधनिया भले जीती ही, लेकिन प्रधान हमहू बोला जाइत है। पैडवा कहाँ रखा है बे? पैडवा हेरे से अच्छा है लागी है, सहवा के लगाई दी, होई जाई काम। खत्म। होएगा, होएगा। आउ कहाँ कही रहा? चेकअप कहिस रहा। नहीं जाइए अब। कहाँ रह गए हैं, इतना टाइम लागत? ले भैया, होइगा। होइगा? या कलमिया लियो आपन। हाँ, या सैनिया है। अरे यार, ई साइन होय? तब का हुआ? अरे, प्रधनियो एकदम मेंटल हो गई का यार? अरे भैया, वो नहीं किहिनी बाबू, चेकअप देख लियो। हाँ, ई का चेकअप है सैनिया? रुक जाओ, प्रधान का बुला दो। उन्हें का बोलाइबो भैया, जाओ, काम होइगा तहार। यार, तू दिमाग ना खराब करो हमार। प्रधान बना घूमत हो, झूठा है। कौनो लायक हो यार? तो बाद में मिल भैया, सोवत ही भाई बताएन। अब वो कमवा कई दिन, तू जाओ। ये कमवा कई दिन में अंगूठा लगावत ही यार। ओ प्रधानी। भाई दे बाबू, सोवे दे बाबू। ना सोवे काहे दी यार, हम आपन नौकरी खतरे में डालब? प्रधानी, ओ प्रधानी। अभी मजा आएगा ना भिड़ू। का हो, चलो उत्ते तो, उधर चलो। अब हटबो यार। होई गे कमवा? कमवा का होइगा, दिमाग खराब हो गई। बताओ, तू कब से अंगूठा लगावे लगा? अंगूठा? तो? हाँ, अंगूठा लगा। इके लगावा? अरे, हम सोत रहे, हम अंगूठा कब से लगाई तू? या लेके गया रहा काबिल बना, कहेन कि हम प्रधान से दस्तखत करवा के लाई थे, लाए हैं, कहा थे कि ले होई गवा दस्तखत। या देखो चेक पर, या चेक पर देखो, चेक पर। या। ई के करिस है? के करिस है? दवाई दियब ना, ऐसे मरी जाबो, ठीक है? पता नहीं खावे हो का, दिमाग खराब करे हो। अरे, चेक करत रहे। चेक करत रहे ये। जब कुछ आवत जात नहीं तो अपने मन का करे लागत है। जगाए नहीं पावत रहे हो। जगाई दी तब्बो चिल्लाती हूँ। अरे तो कौनो काम से जाग जाई है, ठीक है? फालतू में जगावत है तब गुस्सा लागत है। बैठो, प्रधान तो बताए। देख लियो, सबके हाजिरी भरा है, ठीक है? मानिया दे जोखन, हाँ। 5.5 दिन ये किहा है, लाल बाबू 2 दिन किहा है, महेश 4 दिन किहा है, रवि 3.5 दिन किहा है, सुनील 11 दिन किहा है। अरे चुप रहा, काहे? अरे का चुप रही, रवि तो हुआँ दिल्ली कमात है तो ना। यार तू चुप रहबो। दिमाग हमार खाए रहे तो चुप रहा, तू चुप मार के बैठा रहा। तो वो दिल्ली कमात है तो का नौवा का करे लिखे हुए मन? अरे वो काम करत है, लेबर हुआ है। हम प्रधान इनके इज्जत करित है ना, अब तू काम तमचिया के बहा दी तब। नहीं तू बताओ, एक लोग कर भी नाम रहत है। अच्छा, अच्छा, ठीक। और सुनो प्रधानी, सुनील 11 दिन किहा है, लालटेन 7 दिन किहा है, बबलू 8 दिन और चिंटू 6.5 दिन। मंगरे चिंटू लुधियाना रहत है, इनका फर्जी नाम लिखा है, तो का अरे, तो मर जाबो, सबके हर जगह ही बेइज्जती कराए रहत है ये। दिमाग खराब करे, चुप रहो, कुछ बोले ना है बस। यार, तू ही ग्राम सेवक बन जा, लियो, लियो, तू ही लिखाओ। दिमाग खराब किहा रहत है एकदम। अरे, तू बैल आदमी के साथे रहत कैसे है प्रधानी? हम का बताई, अब कुछ कहत नहीं बनत बाटे। अब देखो, इनके सबके भी अंगूठा लाग गवा तो ई पास ना होई। हाँ, पास ना होई, एकर रख दियो, फिर हम 2-4 दिन में सही करके दे दियो, ठीक है? ठीक है, वो चेक वाला ओका दूसर चेक वो हाँ, हाँ, समझ गए। ऐसन मर्द जो मिल जाए, जेकर जिंदगी धन्य हो जाए। जब पढ़े लिखे ना रहे, ऐसन आदमी से बियाह ही ना करे। अरे, अब का बताई, होई गए तो का कही, यह बेइज्जती कराई दियो। कौन बेइज्जती कराई दिया? जब तोहरे कुछ ना आवत है तो तू कुछ ना कहा। अरे, तू सुखमा ही जान लो, चौका बर्तन हम कई के खवाई थे, ठीक है? अलग जाती तो कुल कई के करे। वह करे लायक तू रहो जाबो। चौका बर्तन यह करो, बाकी कुछ ना कह सकत हो। अब तू इनका नौकरिया कहो, ऐसे प्रधानिया खाए लेबो। हाँ, तो खा तो लेबे करी है। जे परदेस चला गया, तू का कुछ नहीं रुए चिल्ला? तो बेईमानी से पैसा लेबो? बहुत ईमानदारी खाते हो। तू ही प्रधान गलत काम ना करो, ठीक है? अरे तू चलो, बहुत ऊ ना बनो। हम लोग का तो झपड़ियाई थी। हे। का भाई? ओत्ते चलो, थोड़ी लेटे दे तो। वो ओत्ते ना चलबे, ये बताओ कमवा भवा कि नहीं भवा? कमवा ना आए भे। कमवा के चक्कर में जाबो तब तो कमवा होई कि वैसे हो जाई? तब का करे जाई थे? यही लागे चलो प्रधान के, उठो। उठो, यही लागे। का करे चलो? ना, यही लागे चलो, उठो। चलो। देखो चाचा, सरकार के तरफ से 12,000 रुपया आवत है, अपने पास से लगा के तोहार लेटरिन बनवाई दिहन है, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, ठीक। हे प्रधानी, लियो अपन कुदार पकड़ो और तुम्हें तहार काम मुबारक हो। का है? हम अब काम तोरे यहाँ ना कर पइबे। अरे बतिया का है, बताइबो तो, बैठो तो बताई। हमार कॉलोनी हमें ही ना मिले। अरे ई का बात करत हो भैया, परसों तहार जांच वाले तो आ रही। जांच वाले आए रहा, लेकिन तोहरे जने जे प्रधान है, पहुंच के तुरंत कहते हम ही वही प्रधान भैया, झोपड़िया दिखावत रहे, कहते नाही इनके ही कुल बढ़िया पक्का गारक मकान, दुई कमरा तीन बना है। अरे पूरा बिलवा है। बाप रे, इतना ये पागल है कि का बताई। रुक जाओ, अब उन्हें हम बताई थे, ठीक है? पकड़ो, अब हम तोहरे यहाँ काम अरे ना रिसियाओ, रिसियाओ ना। अरे ऐसे सुनो, प्रधान कहाँ गए? प्रधान का का करबू, प्रधानिन हमही होई। तो उससे ना काम है, प्रधान से काम है। हटो भैया तो। प्रधान से कौन काम? हम होई, हम प्रधान। प्रधान ही बताओ, 4 दिन से दौड़ दौड़ होता, काम काहे नहीं होत है? अरे ये पागल है, इनसे कहन ना कि लाओ अंगूठा लगाए तो लगोइबे नहीं की। अरे तू चुप रहो, काहे बीच में टपर टपर बोला करत हो? जब कही तक क्या आ जाओ तो तुम ना बोला करो। प्रधानी नहीं बताओ, काम काहे नहीं होत है? हियाँ आओ तू, बैठो तो बताई। प्रधानी हम चली था। अच्छा ठीक है, चलो। कब तहार काम नाहीं है? कह रहन तू फोटो कॉपी करा के लेके आओ, लायो? कॉपी किताब सब छोड़ो, अब पता चला हमें कि का करे आवत रहे हैं। आज हमें मार डारल। अरे छोड़ देना, मर जा दादा। तू मर जाओ। अरे छोड़ो का? अरे हम जान पाए प्रधानी से इनका चक्कर चलत है। प्रधानी से इनका चक्कर ना चलत है, प्रधानी के चक्कर बाबूलाल से चलत है। हियाँ आओ तो, तू का कहत हो? दवाई देब ना मरी जाबो। तहार दिमाग खराब है, का कहत हो तू? का कहत हो? जौन देखित है। का तू देखत हो? मने मन के साथे काम करत कि चक्कर चलाइत है? तोहरे मन में पाप है तो हम जाइत है रूम लइके और रहब। एक गटइया दबाए ही ना, और कहूँ पैसा कौड़ी मांगे चलाइबो ना तो की दबाई के मरी जाबो। एकर समझ। ये खाना तो कम मारे हैं, लेकिन घर चलो अब्बे और लतियाई। हाँ, हाँ, मारे। हाँ, मारा बनी आज। हर आदमी ऐसे होत है, सब कहा होत है। लइके जाओ, मार। और हम जाए आज के बाद हमरे लगे आओ ना, बस। ओ देखो भैया, हमार कोनो गलती ना है, अब पीट गए झूठे।